रतिया में बहुत तबीयत खराब होइ रहा, बुखार रहा, तो यही नाते हम लेट से उठे रहे, यही नाते खनवा नाई जल्दी हो पाइस अम्मा, बनाई बाटे, अब खनवा बन जात बा अम्मा। ते बहाना ना मार, नतिया के हमरे नाम लेके ते अपने आप के बचावत बाटे। ए अम्मा, आपके कसम खाए कही थे, हम झूठ तनिको भर नाई बोलित बाटे। राम रे राम, राम रे, अरे हमें मार डारी मोटकी, ये मोटकी मार डारी, ये हमार कसम वसम खाई ली झूठपुर। हमरो एक समय रहा कि हम लड़का बच्चा, सास ससुर, नंद नंदोई, भाई भौजाई सबके देखत रहेन। आ एक ठो तोहरो समय बाटे, तू कुछ कही नाई पावत हू। आज के जोन औरत बाटिन, इनके कुछू नाई आवत, कौनो तौर तरीका नाई आवत बाटे। अपन से बड़ा से कैसे बात कही जाला, इहो कुल नाई आवत है। का रे अम्मा, हाँ, हद कइ दिहे एकदम। जे सुनी आस पड़ोस वाले त कही कि कंकालिन के डेरा लाग है इन्हन के। अरे अम्मा, नतिया आपका बीमार रहा, ओकरे बुखार चढ़ा रहा रतिया में, और उ बेचारी रतिया भर जागिस है और तनिका देर होइ गए खाना पानी में, तो तनिका समझौता कइ के रहो। ये मेर थोरो चिल्लाए के चाही। अरे अपने पतोह हुए ठीक है, उहो बिटिया के समान हुए अम्मा, ये नाई आपके करे के चाही। ए सुखवा, ते चुप होइ जा, ते मेहरारू कोर से आहे ते हमसे लड़े, मेहरारू के ते आहे सपोर्ट करे, हाँ? बताओ, तोर दादा ऐसा नहीं रहीन कि जो है हमार सास ससुर और नंद भौजाई सब रहा तो जो है हम, मैं अगर केउ बोलत डांटत रहा तो तोर दादा कब्बो हमरे ओर से नहीं पैर बिकिन। और ते है अपने मेहरारू कोर से दहिजरू पूत नहीं के आओ, तू आओ हमें सिखावे आओ, मेहरारू हुए ये नहीं करिए तो कैसे घर चली? हैं, तू हमें सिखावे पढ़ावे नहीं देबो, तू आओ वो इनके संती हमसे बहसबाजी करे, निकल जाओ यहाँ से दहिजरू गाड़ू, नहीं तो अब उठाई बब्बा यही सोटा, अब तुम्हें ही छिनगाई डारब, काट डारब। अम्मा ना रिसियाओ, हम आपका नाई कुछ कहेन, हम तो समझावत रहन, बात की बात पे हम बोल बैठन, सही गलत के कि ई काव सही है, काव गलत है। ये फिर ते हमसे बहसबाजी करत है? सही गलत हमें बतइबे, दहिजरू पूत नहीं के, सही गलत आज तो तोर दादा नहीं हमें बता पाए, तो तै क्या है हमें सही गलत बतावे वाले? ते हमें जियावत खियावत बाटे, जब तक हम खुश बाटे तब तक खुश है, नहीं भगाए तो दोनों प्राणी घर दुआर से, कोई हमारे ही नाश बाटे, का जान ली है। अम्मा जाए दिया जाए, हाँ, और माफ कर दिया जाए, गलती हो गई हमन से। और वह नतिया आपके जो है, वह तबीयत या खराब रहा, वो कर तो वहीं में रतिया भर जागा गए रहा, ई नाते लेट होइ गए। और वो जोन देखिन, वो है बतावत बाटिन, और जाए दिया जाए, अम्मा माफ कर दिया जाए। ते रहू मोटका, खबरदार, महतारी और बेटवा के बीच में तू ना आयु, और तू आहू फिर हमसे बहसबाजी करे, करे तोहने दोनों मिला हमसे बहसबाजी करे आहो। अब रुक जाओ, तोहने दोनों देखाई थे, हाँ, देखाई थे हम आपन ताकत की हम का होई। अबहिन तक तोहरे लोगन के हम बहुत पालन पोषण और बहुत संभारन, लेकिन अब जोन है तोहरे लोग के हम देखाई थे, हाँ, तोहरे लोग दोनों जने आए के हमसे बहसबाजी कियो, तो उनके संती लड़त हो, तो वह तुहार संती आए के लड़त हिन, हाँ, बड़ा प्रेम दिखत बा तोहरे दोनों जने में देखित बाटे। अच्छा रुक जाओ। अम्मा, हमरा लोग के का मिजाल के आपसे लड़ी लेब, हाँ? आप महतारी हो, मतलब हमार और मोटका के दोनों जने के महतारी हो, हमरे दोनों जने आपसे लड़ब? ऐसन है, हम जाइत बा खेते, ट्रैक्टर आए बाटे, ओकर खेतवा जोन है जोतवावे बाटे। अरे दहिजरू पूत, हम तुम्हें रोके थोड़ा ही। वो चली थे दखनहिया की हाँ। दीदी, ए बड़की दीदी। बड़की दीदी, इतना उदास काहे बाटे चेहरवा? का बात है बड़की दीदी? का बताई बड़की दीदी, अम्मा हमरे जोन है, कब्बो नीक से बतियेबे नाहीं करतीन। इतना है सेवा हमरे लोग करीत है, तब्बो नीक से नाहीं बतियावत हिन। आज सबर में लड़ लीन, कहत हिन कि जोन है, खानवा पनिया काहे देर होई गए। अब बताओ, हाँ, अब लड़का हमरे जोन है रात भर बुखार रहा, अब ओका लइके रात भर हम जागी रहेन, तनिका सुबहिया पछलहरवा के नींद लाग गए, थोड़ा लेट उठ गए, और जोन है कमवा थोड़ा काज होई गए, थोड़ा लेट खाना पानी बना, वही करती हमारे एको करम नाई छोड़िन। और ओकरे बाद जोन है, हाँ, और वनहु आइन आपन, तनिका सुने रहिन रतिया भर, उनहु जागा रहिन तो तनिका हमरे तरफ से बोल दिहिन। अब जोन है वही पे अम्मा हमरे घर पूरा उठाई लिहिन, कहिन कि अब तोहरे लोग के बताई थे, तोहरे लोग के भीख मंगाए के छोड़ब, काहे परेशान बाटो, जे हमरे नाव से कुल खेत बारी कुल हमरे नाव से बाटे, का बूझ लिए बाटे तोहरे दोनों परानी। अब हमरे कुछ समझी में ना आवत है, अम्मा रिसिया गइन दखनहा की हाँ। ए बड़की दीदी, आपके गटैया उटैया कुल बैठ गए बाटे। सही कहू ललका, अरे हम पानी पी से तो हमार गटैया दर्द करत बा, लागत बा हमरे खराई उराई होई गए, चाय पानी लेट होई गई नाते, रात भर जगी हन। ई जरा सा भी चिंता ना करो, हमरे ढेर कुल बाटे, अब हम तुलसी जी के पत्ता ले आई थे और काली मिर्च ले आई थे और आदि कुल खौलाई के अब आपका दे दी थे, आप पी लिया जाए, एक दो दिन पिया जाए, तुरंत ठीक आ जाए, आप तनको चिंता ना करा जाए। ठीक है ललका, जैसन अच्छा समझो। हाँ, हम तो एकदम से जिंदगी से थक गए हैं, हार गए बाटन। केतनो नीक काम करो, अम्मा के कौनो काम नीक नाई लागत है हमार। जब देखो तब वो लड़ते रहत हिन। अब हमार जीना बहुत मुश्किल होई गए है। एक एक दिन हमार जोन है कैसे बीतत बाटे हम ही जानित है। रोज के तमाशा होई गए है, रोज डेली जोन हमरे घरे नथा रही। बताओ ये हाल लेके हमरे घरे कैसे आटी, जहाँ करकच रहत है वह कब्बो लक्ष्मी जी आई नहीं सकत हिन। अम्मा यह बात के नहीं समझती, रोज करकच करी है। आ दिया जब बूढ़ पुरनिया बाटिन दीदी, उनके तो यह आदत बाटे, वह आपन सिक्का जमावा चाहतिन कि हमार सिक्का चले। के उनके सिक्का छीनत बाटे, के उनके जोन है मलकई छीनत बाटे, कि जोन है उन्हें तनिको भर डर बाटे। हम अम्मा अम्मा लेके पड़े रही थे, जब देखो तब दुत्कारते रहा थी। हम तेल लेके जाई थे, रोज मालिश करी थे, हाथ पैर मूड़ कुल दबाई थे, फिर भी उनके नाई समझ में आवत है, का जानी काहे हमसे इतना जलन करत हिन। जाए दिया जा दीदी, तनिको भर ना टेंशन लिया जाए, टेंशन लेबू तो बीपी ऊपी का मरीज हो जाबू, और उहो कुल दिक्कत हो जाए। हाँ, आपके एक ठो झिन के लड़का बाटे, और ऐसा कुछ ना सोचो अपने मन में, जाए दिया जा धीरे धीरे, कै दिन के वनके जिंदगी बाटे, हाँ, फिर आपके अगवा सब मरई के बाटे, आप तनिको भर ना टेंशन लिया जा दीदी। उदासे करे के बाटे बहिनी, का कह सकी थे हम? आप जेकरे साथे आवल गए बाटे, आपका मनई आपका मुहाबे करत बा। का भाई सास ससुर, नंद नंदोई, भाई भौजाई सब केहू के हित होतिन। अरे आप जेकरे साथे आवा गए है, जेकर साथे बियाह भा, ते आपके मानत है आपके, हाँ, आप तनिको भर टेंशन ना लिया जाए। सोच के तो पड़ी बाटन, और का कह सकी थे? दीदी, अरे तनिका बर्दाश्त कर लो, हाँ। सास बहू के रिश्ता ही ऐसन होता है। ये सास लोग सोचत ही ना कि बहू उनके बेटवा छीन लेगी, और बहू सोचे कि सास उसे अपनावत नहीं। ललका का कनिया, अम्मा से कुछ कह ले, वो कुछ सुनबे नहीं कर लीन। देख दीदी, हाँ, ये रिश्ता संभाल के चलावे पड़ी। तू काकी से खुले मन से बात कैला, हाँ, का पता वो भी समझ जाए। जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। पल आठों पहर धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। पल पल तेरा आठों पहर, चली जा रही है उम्र धीरे धीरे। बताई, हाँ, उमरिये हमार बीतत बाटे, ससियो फूलत बा, भगवान के भजनियो नाई गाए पाइत बाटे अब सही से। भी गई हूँ मैं एक लंबे सफर में, लंबे सफर में, हाँ लंबे सफर में, तेरे मर्जी का, तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम। मेरे अलबेले राम, मेरे अलबेले राम, मेरे अलबेले राम, मेरे अलबेले राम। थक भी गई हूँ इस लंबे सफर में, लंबे सफर में, हाँ लंबे सफर में, तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम। मेरे अलबेले राम, मेरे अलबेले राम, मेरे अलबेले राम, मेरे अलबेले राम। पाए लागी। के ललका? अरे का हाल है बिटिया? हाँ? कैसे आवत भय? कैसे अम्मा, आपके भजनिया सुनन बड़ा नीक लाग, तो हम चली आए। बिटिया, अब तो सांस फूलत है, अब का भजन गाए पाइब, हाँ? हमन के जमाना रहा, और आज के औरतिये अपने ही जमाना में नाई गाए पावत ही ना। एक गाना कह दो भगवान राम के या कोनो देवी देवता के, मैया के भजन गाए दियो, तो यक्को जनी आज के औरत गाए नाई पाई, यक्को भजन केहू ना। अब तो सबके फिल्मा चलत है, फिल्मा, फिल्मा गाना सब गावत हैं, फिल्मी वाला जोन है, हाँ, भजन वजन नाई केहू मन लागत है, हाँ। हमन के जमाना रहा, सास ससुर ऐसे जब आ रहे हैं डोली में कि ऐसे 20-20 गाना, 25-25 गाना सुनी जात रहा, गाँव भर जुटत रहा कि जोन है, हाँ, पतोहिया आए बाटे गाना सुने। अब आजकल के ई कुल रिवाज खतम होइ जात बाटे, बड़ा दुर्दशा होत बाटे जमाना के। ठीक है काकी, हाँ, आप जोन बोला जात है, हाँ, हमन के नेकी करती, भलाई करती, हाँ, जमाना एडवांस होइ जाए, लेकिन आपन संस्कार थोड़ा छोड़े के चाही केहू के। तो चिंता है अपने देश के संस्कार धीरे धीरे सभ्यता कुल खतम होत बाटे। हाँ, आज के जोन युवा हईन, आज के जोन लोगे हैं, एका समझ नाई पावत हन कि आपन धरोहर का है, एका बनाए रखी। जोन पूर्वज चलाए हन, ओका बनाए रखी। तो कुल आपन आपन बुद्धि बनाए रहत हिन, हाँ, जमाना के हिसाब से कुल एडवांस बनत बाटिन। ई नाई सोचतिन कि जोन है पुरने मनइये जितना होशियार रहिन, नौके में अभिन, हाँ, जन्म लिए परी, तब उतना दिमाग नाई पइहैं, जितना पुरने कई के छोड़ के गए बाटिन। अम्मा, तोहार मूड सही है तो हम बतियाई। काकी हम चलित बाटे ना, घरे बहुत काम बाटे, आप बतियावल जाए, हाँ। के बिटिया जाओ, जाओ। हाँ, बोलो बेटा, का बात है? अम्मा, मोटकी से काहे तू इतना रिसियान रहा? तू बड़ी उदास बा मोटकी, रोवत रही, हाँ। और कहा थी हम दिन रात घर की करती, कामे करती लाग रही थे, और अम्मा का हम खुश नाई कइ पाइत बाटे, हमार जिंदगी व्यर्थ बाटे जब अम्मा हमसे खुश नाई रहतीन। अरे अम्मा कुछ कइ धराए ना दिए, बहुत उदास रहा थी, हाँ, ये जान लो बहुत बड़ा पाप लागी अब कुछ कइ धइ लिए। ना, ना, हम नाराज ना है मोटका से, हमें लगल है कि वो काम ठीक से ढंग से नाई कर पावत ही। ओकर सास है, महतारी समान है, तो हमार फर्ज है ओका ठोक बजाए के सही कइ दी। अरे अम्मा, तनिका भर तू सोच लियो, हाँ, शांति दिमाग लगाए के सोच लियो कि बच्चा संभारब, घर देखब और सबकी उम्मीद पूरा करना, ई सब अकेले कर पाना आसान बात है? अरे अम्मा, हाँ, ऐसा ना सोचो अम्मा, मोटकी तुहें इतना मोहाल, इतनी इज्जत करत ही, लेकिन तू हमेशा मुँह फुलाए रहत हो। अरे कौनो चीज हौसला देबू तो और अच्छा काम करी। डांट डपोट के जानत हो, मन में ऊ आई जात है कि हम बेकारे बाटन, तो वैसन इंसान और बेकार हो जात है। जब ओकर तारीफ करबू तू और अच्छा काम करे के कोशिश करी अम्मा, हमार बात मानो तू। अच्छा ठीक है बेटवा, हाँ, तोहरो बतिया हम सोचित बाटे। हाँ, डांटे डपोटे से और मामला बिगड़ जाले। अच्छा समझाए बुझाए फुसलाई के और ओका सही रास्ता दिखाई के कि काम कैसे कई जात है, हाँ, और सर सफाई का होत है, ओका हम जोन है, हाँ, हौसला दे के अब जोन है कि हाँ तू अच्छा करे लागू, अब ओका समझाए बुझाए के देखी थे, वही रास्ता से अगर काम बन जाए तो ठीक है। अम्मा, ई रही बात ना, और देखियो हमार निश्चित रूप से ऊ बहुत अच्छा काम करी। जब तू अगर तारीफ करबू तो ऊ खुश रही, तो एक काम के बदले चार काम करी। ओ, ए बहू, तनिका सुनो जरा। ए दादा रे दादा, ई कैसे बहू रानी बुलावत हन? पहली बार जब से बियाहे डोला से आए हैं, तब से जौन है, आज तक जौन है मोटके कलावा ये कबो बहू बोलबे नहीं कीन दादा। आज हमसे ये कैसे मीठ मीठ बोलत हन दादा, हाँ? कुछ समझ में नहीं आवत है, का बात है? बहू रानी, कहाँ हो? अम्मा, बतावल जाए। बहू रानी, हमसे तनिका गलती होइ गए, हाँ, हम तुम्हें जौन है डांटित बोलित हमेशा है, लेकिन तोहरे ही भलाई के लिए डांटत बोलत रहन। ऐसा नहीं कि तू कमवा कुछ सही सही करे लागू, हमें तोहार काम कुछ कुछ पसंद आवत है और तू ऐसे काम करा करो। अम्मा, हम दिन रात तो ये सोचा करित है कि कैसे हम कौन काम करी, कितना नीक खाना पानी बनाई, कितना अच्छा सफाई रखी कि आप हमसे खुश रहल जाए। आप खुश रह जाते हैं तो हमें लागत है कि हम दुनिया हर चीज पाई गए हैं। ऐसा नहीं सोचो बहू, हाँ, कोनो हम कड़ाका, कोनो तोहार दुश्मन थोड़ो होई, हाँ? हमरे कोनो 10 ठो बेटवा है, 10 ठो पतोह है, एक बेटवा है, एक पतोह है, हम तीसरे थोड़ो कुछ दिया बिया। अरे हम इतना डांट बोल दीथे कि केउ तोहार जौन है हाथ ना पकड़ पावे कि जौन है तोहरे काम करे नाहीं आवत है। हाँ, तुम्हें सिखाए के टेंड कइ दी, हमार 4 दिन के जिंदगी है, हाँ? फिर तोहरे ही लोग का तो ई कुल देखे भाले का है, ऐसा कतई नाहीं है। और तोहार काम अब हमें ठीक लागे लाग। हाँ, देखित बा, आज सर सफाई बा, आज खानो तू बनाए रहो, बहुत टेस्टी बना रहा, बहुत बढ़िया बना रहा। हाँ, तो भाई हम तारीफ करबे करब। सही अम्मा, खनवा हमार बहुत निकला। अरे अम्मा, आज हम ना पकौड़ी बनाई थे, आप करती हैं बहुत बढ़िया। ये अम्मा, देखियो कुछ काव कहे रहन, हाँ, हमार बतिया मानत हो, देखत हो, पकौड़ी उकौड़ी बनावे के अपने आप तैयार होइ गए। अम्मा, का कौनो बात है का? हाँ, का आपसे ये कही ना है? कुछ ना, ये ऐसे कहत बाटे, हाँ, एकर हंसी मजाक करे जनते हुआ आदत बाटे। अम्मा, ठीक है, हाँ, ठीक है, आज अब हम बनाएब आपके पकौड़ी और बहुत बढ़िया पकौड़ी बनाई के आपके खियाएब। ठीक है, ठीक है बच्चा, हाँ, ठीक है, लेकिन तनिका तीखा कम किहू, जनते हो मरचा उरचा उतना खाइत नहीं। अम्मा, हमें बिल्कुल पता है आप मरचा कम खावा जाता है, हाँ, हम तो आपको मरचवा दिखाई देती कितना डारी। हाँ, हाँ, बिटिया, हाँ, हाँ, ये सबसे अच्छा रही। अम्मा, हमें बहू रानी से बिटिया आप बनाई लिया गया, कह दिया गया, हमें बहुत नीक लागत है, हाँ, बहुत नीक लागत, जैसे लागत हमार अम्मा आई गई बाटी ना, बहुत ही खुश हम बाटन। जिंदगी एक पहेली है, कभी तो हंसाए, कभी तो रुलाए। जिंदगी एक पहेली है, कभी है हंसाए, कभी तो रुलाए। हमरे सासू अम्मा आवत होइहैं, हाँ, पकौड़िया वकौड़िया बनाई दिए बाटे, लाओ चीख लिया कि कैसन बाटे, हाँ, जवन कुछ बिगड़ा हुए लाओ, आई लागे सही कह दी, कैसो कैसो हमरे कब्जे में सासू माँ हमरे आवत हिन दादा। हो मोटका, अरे खाली ससुए माँ के खियैबू, नहीं कुछ करबू, मर्द माने कुछ नहीं। अरे हमहू तनिका दे दो पकड़िया उकड़िया। नहीं जी, कैसी बात कर रहे हैं? सासू माँ तो है ही, आप हमारे प्राण प्यारे हैं, हाँ। आप ना होते तो हमारी दुनिया उजड़ी रहती, हाँ। आप बैठिए, मैं आपको खिला रही हूँ। हमरे प्यार के परीक्षा किया जाता है। मेरा प्यार ऐसा है जो मर के भी जुदा अपने बाहों से होने नहीं दूंगी, हाँ। अच्छा? और नहीं तो का। मेरा प्यार वो है जो मर के भी तुझको जुदा अपनी बाहों से होने न दूंगी। मेरा प्यार वो है जो मर के भी तुझको जुदा अपनी बाहों से होने न दूंगी। मिली मुझको जन्नत तो जन्नत के बदले खुदा से मेरी जान तुझे मांग लूंगी। मेरा प्यार वो है जो मर के भी तुझको जुदा अपनी बाहों से होने न दूंगी। अच्छा, बहुत प्यार करते हैं तुमको सनम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम। खुदा चाहे ले ले, खुदा चाहे ले ले तुमको सनम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम। अजी, आपके गाना नहीं ठीक से आवत, भुला जावल जाता है आप। ए, भावना देखो, भावना। हाँ, हमरे प्यार का भावना देखो, गाना ना देखो। गाना तो भुलाई जाले सब, हाँ, ओकर कौन बात है? गाना कह रहे, हमार भावना देखो, भावना। चुप रह जा, अम्मा आवते होइहैं। हाँ, आवल जा, पकौड़िया ठंडात बा। या बन गए पकौड़िया, बड़े जल्दी तू बनायो। हाँ, हाँ, अम्मा, हाँ, बन गए। ए, आप उतरल जा, हाँ, वहाँ से आप नीचे बैठल जा, अम्मा खटिया बैठे दिया जा। ए बिटिया, बहुत गजब बना है पकौड़ी, हाँ, बहुते नीक बना है, अरे बहुत शानदार बना है। सही अम्मा, सही। अरे, अरे अम्मा, हम तो जान लो कि हमार भाग्य बदल गया अगर आपके पसंद आए हमार बनावल। ए बिटिया, बहुत अच्छा बना है, बहुते अच्छा, सही। हाँ, हम सही बोली थे। हाँ मोटका, वास्तव में बहुत बढ़िया बना बाटे। ए, ये पूत नहीं का मोटका मोटका लगायो, हाँ? मोटका मोटका का लगाए बाटो? प्यार से नहीं बोल सकत हो? हमरे सामने हमरे बिटिया के जौन है मोटका मोटका कह के बुलावत बाटो। अम्मा, जा, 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 इनके आदत बाटे शुरू से बुलाए, तो इनके आदत उहे पड़ गया है। लागत बाटे सारे के गेम उल्टा होइ गए का? ई पतोहिया और जौन है महतरिया कुल एक होइ गए बाटिन सारे के। हाँ, हम तो सुलह समझौता करावत करावत कुल अब हमहीं के बोले लागिन हो। देखो बहुत पटे लग दादा। ये पूत नहीं के का बरबरात बाटो, हाँ? तै चाहत है कि हमरे पतोह के बीच में पटे ना, तै मजा ले, हाँ? नाई दादा, हाँ, हम ई कुल नाई चाहित बाटे, काहे हमरे ऊपर कलंक लगावत हो अम्मा? अम्मा नाई जनती हो, ये सोचत होइहैं ना कि हमसे ढेर जौन है पतोहिया के मोहाथिन, हाँ, तो इनके जलन होत होई। का दहिजरा पुतोह जलन होबे करत है, और काहे ना मोहाई? हाँ, बिटिया हमार हुए, सेवा ई हमार करत ही, रोज गोड़ हाथ तेल बुकवा ई लगावत ही, तो ये दहिजरा पुत हमार का करत ही जो हमें न मोहाई? आई बहन, हाँ, हमरे काहे जलन होई? हाँ, हम तो खुशे रहब कि हमरे मेहरारू के बीचे में और अम्मा के बीचे में पटे, हाँ, केउ दुनिया समाज हँसी ना पावे, हाँ, आस पास पड़ोस सब चुटकिए लिया चाहथिन, मजा लिया चाहथिन। तो भाई बहिन, आपो अइसन ना करा जाए, हाँ, कि केहू कोर से आप महतारी कोर से बोलो और जौन है मेहरारू कोर से बोलो, ई कुल काम नाई करे के चाही। और सबके समझदार रहे के चाही, महतरियो के समझदार रहे के चाही, हाँ, मेहरारू के समझदार रहे के चाही। तो यह कहानी से हमार मतलब रहा, ई संदेश दिया चाहत रहेन कि रिश्तों में मिठास लावे के लिए संवाद, समझदारी और प्यार जरूरी होत है, चाहे सास बहू के रिश्ता हो या कोई और। थोड़ा झुककर देखे से हर रिश्ता मजबूत होइ जात है। हाँ, तो भाई बहन, अगर कोनो प्यार मोहब्बत से कोनो बात समझाई जाले, तो उ आदमी धीरे धीरे सुधार कइ लेत है। हाँ, हमेशा ओका डटते बोलते रहबो, तो उ और बिगड़ते चला जाई। हाँ, ओसे कोनो हासिल नाई होई। तो अगर केहू के अगर कोनो चीज सुधारे के होय, तो ओका समझदारी से और समझाई के ओका अस्थिरे बताई जाले कि यस नाई यस कही जाओ, तो धीरे धीरे आदमी उ सुधार कइ लेत है। तो कोनो इहे रिश्ता नाई है कि सास और बहुए के, कोनो भी रिश्ता में ई बात लागत है। तो भाई बहन, अगर हमार वीडियो आप लोगन के पसंद आए होए, तो हमरे चैनल के सब्सक्राइब कइ दियो और लाइक कइ लिहो, हाँ, और कमेंट करब बिल्कुल ना भुलाओ कि हमार कहानी कैसन लगा और कैसन आपके हमार वीडियो लागत है। तो अगर आप लोग कमेंट करा जाई, तो हमार हौसला बढ़ी और हमें बहुत अच्छा लागी। तो भाई बहन, आज के लिए इतने, बहुत बहुत धन्यवाद आप लोगन के।